दीदी, आप अच्छे से आ गई ना? कोई रास्ते में परेशानी तो नहीं हुई आपको आने में? नहीं भाभी, मुझे कोई परेशानी नहीं हुई, मैं आराम से आ गई। क्या करती, वहाँ काम कर करके मैं थक गई। जब से देवरानी को बेटा हुआ ना, तब से मैं बहुत परेशान हो गई थी, इसलिए मैं सोची चलो कुछ दिन के लिए मैं घूम आती हूँ। चलो अच्छा हुआ दीदी, आप आ गई, हमें भी अच्छा लगा। लेकिन वहाँ पे प्रोग्राम कब है बरही वाला? आपके यहाँ छठी होता है कि बरही होता है, क्या मनाया जाता है? नहीं, हमारे यहाँ बरही मनाया जाता है। का बहिनी, तोहरे दुनो जनी पटर पटर लगाए हउ? अपने भाषा में शुद्ध भोजपुरी अवधी बोलो नहीं। का है ये होता है, वो होता है, ठीक से बोलो। ठीक है अम्मा, ठीक है, ठीक है। तू का इतना खोजबीन लगाए हो, छठी होत है, बरही होत है? बिटिया हमार आए बा, तुहें खुशी मिले के चाही। काम करत करत थक गया बा बिटिया हमार। देवरानी के बेटवा का भय बा, मारी पागल भय बा, और तुहें छठी बरही मनावती बाटी। अरे तो का भय अम्मा, घर परिवार में अगर लड़का बच्चा भय बा, हंसी खुशी के माहौल है, तो काम तो करे ही पड़े। हमरे घरे नाई छोटका के लड़का भय रहा, हमा नाई काम करे के पड़ रहा। हाँ, तू तो बड़ी काम काजी बाटी, वो का हमहू जानित है। लेकिन अम्मा हो, उनके बरहिया में बहुत सामान आई उनके नैहरवा से, लेकिन हमरे नैहरे से कम नाई सामान जाए के चाही। कौन सामान बच्ची? अच्छा, बरही में जौन कपड़ा लत्ता, तो अरे हमहू पठइब ना लड़िका के कपड़ा लत्ता, तोरे सास के कपड़ा, ई कुल तो हमहू पठइ दियो। नाही अम्मा, हम चाहित है कि देवरानी से ज्यादा हमरे नैहरे से जाए। यस नाही है, थोड़े में ना पठइब भाई, एक ठो लड़का कपड़ा से काम नहीं चली। हमरो कपड़ा, पप्पू के कपड़ा, पप्पू के पापा के कपड़ा, और हमरे देवरान के कपड़ा, देवरान के लड़का के कपड़ा, हमरे सास ससुर के कपड़ा, पूरे परिवार के हमरे कपड़ा पठइ दिहू। कुछ ना कुछ सोने की चीज जरूर दिहू अम्मा, ताकि ये हमरे देवरान के ई ना लागे कि हाँ, उनका नैहरवा कमजोर बा। हम ई नाई चाहित कि हमरे नैहरे से कम जाए। ठीक बा बच्ची, जौन तू कहबू तौन तौन पठइ देब हम। लेकिन दीदी, लड़का तो देवरान के भय बा, तो देवरान के नैहरे से आवे के चाही ज्यादा कि तोहरे नैहरे से? तुमसे सलाह मांगत है का भौजी? तुमसे सलाह तो नहीं मांगन। अरे नाई दीदी, लेकिन जौन होत है रीत रिवाज, हम सबका इहे देखे है कि लड़किया के कपड़ा जात है, लड़किया के मम्मी के कपड़ा दे दियो, अब बहुत देख बा तो सास के कपड़ा दे दियो, इतने तो दे जात है। अब जेठान के केकरे नैहरे से कपड़ा आवत है, तो हम नाई देखेन दीदी कबो केहू के हियाँ। अब भाई, एहमा का देखावा चाहती हो दीदी कि अपना कि हम बहुत धनी घरे है, धनी हमार नैहर बा? दूसरे के देखावे के चक्कर में नैहर कंगाल कइ दियो, अपने आप का धनी देखावत हो कि हाँ, हमार नैहर वाले बड़ा बड़ मनई हैं, बड़ा बड़ मनई हैं। ई कौन बात हो? अच्छा, तुसे हम पूछत है, तुसे हम कुछ कहत है? देख बा हमरे महतारी के ना। काहे दीदी, जाई तो हमरे ही घरा से ना, चाहे अम्मा दिए, चाहे पापा दिए, चाहे हम देई, चाहे जीजी दिए, चाहे जे दिए, जाई तो हमरे ही घरा से ना। अच्छा, लागत तो तोहरे कमाई कुल जाई तोहरे नैहरे का। तुहें काहे इतना दर्द होत बा? काहे जरत बाटे तू हमरे बिटिया के देन लेन देख के? तोहरे नैहरवा से नाई आवत ही नाते। अम्मा, लेकिन ई कोनो बात नाई हो। एमा का, अगर मान लिया इनके देवरान के नैहरे से कम आए और इनके नैहरे से ज्यादा आए, तो का अपने देवरान के नीचा दिखावे करती? लड़का उनके भय बा, आवे के चाही उनके नैहरे से। अब उनके नैहरे से इतना व्यवस्था बा कि नाई बा, लाए पइहें उनके नैहरे वाले कि नाई लाए पइहें, तो ये जेठान हुई के इनके नैहरे से इतना आए तो ओका बुरा नाई लागी, ओका शर्म नाई लागी है बाती के कि जेठान के नैहरे से इतना आए, हमरे नैहरे से इतने आए? तो का दीदी, ओका अपने देवरानी के नीचा दिखावे करती, इतना सामान मांगत है का? जौन जेका जाने के रहत है, धनी, अमीर, गरीब, उ सब पहिले में जान लेत है, जब बियाह होत है तब। अब आज दिहे लिहे नाई केउ जानी कि हाँ, अगर तोरे नैहरे ढेर के सामान जात हो तो तोहरे घर वाले बड़ा धनी है। अच्छा, तोहार काहे इतना पेट फूलत बा? तोहार कमाई देब बा का हम? हमें आपन कमाई देब, हमार एक्के बिटिया बा, हम देब नहीं? नहीं दीदी, हरदम तो अपने मन के जौन मन कहत तौने तो ले जाती, जौन साड़ी मन पसंद आई उ साड़ी लिहे, जौन कपड़ा पसंद आई तौने कपड़ा लिहे, जितना मर मीठा कहिए उतने ले गई हैं, वैसे कम थोड़ो केउ कहत है। लेकिन अब ई का देखावा में होड़बाजी करे जाती हैं, ई ससुरारी हो कि कंपटीशन करे जाती हैं, के अमीर बा के गरीब बा। हमरे हिसाब से तो ई बहुत गलत बा। अपने देवरानी के दीदी नीचा देखावा चाहती हैं, यही नाते करती हैं कि हाँ, उनके नैहरे से थोड़ा आवे, इनके नैहरे ढेर जाए, ताकि ये देखाई पड़े कि हाँ, इनके नैहरे बड़ा बड़ मनई हैं सब। ये करे करती हैं दीदी, यही करती हो ना। ई बात तो सही कहत हो भौजी, ई का चीज तो हम सोचबे नाई किहन कि ओकरे मन मा बहुत दुख होई अगर ओकरे नैहरे से इतना सामान नाई आई और हमरे नैहरे से जाई तो ओका बड़ा तकलीफ होई और हमार बूढ़ो सुनाई देइहैं कि हाँ, उनके नैहरे से आए, इनके नैहरे से नाई आए। तब ओकरे लड़का बच्चा भय बा, हंसी खुशी माहौल बा। बहुत बड़ी गलती हम करे जात रहन भौजी। बहुत अच्छा किहू कि तू जौन हमें रोक दिहू इतनी बड़ी भूल करे से। हम दिखावे के चक्कर में हमहू परेशान होइ गए रहन कि सब कहे, "हाँ, इनके नैहर बसाए बा, इनके नैहर बसाए बा।" अरे नाई बच्ची, हमें लागत बा इनके जलन होत बा। नाई अम्मा, यस बात नाई बा। भौजी आज हमार आँख खोल दिए हैं। अब यस नाई, खाली लड़किया के कपड़ा, हमरे देवरान के कपड़ा, इतने दे दिहू अम्मा, और कुछ नाई चाहिए हमें। ई भय ना बात दीदी, बहुत मजे की बात अब कहू दीदी। यस नाई करे के चाहिए दीदी। अगर घर परिवार चार परिवार हैं तो चार परिवारे में कोनो होड़बाजी नाई होत, देवराना जेठाना में कोनो होड़बाजी नाई होत कि हमार नैहर धनी बा, तोहार नैहर गरीब बा। परिवार तो सब एक्के हुए, चाहे केहू गरीब हो, चाहे केहू अमीर हो, चाहे जैस हो, सब एक ही परिवार से, देवरान जेठान सास सब एक परिवार से तो रहत ही। तो वहाँ तो एक सामान सब बा, तो दीन लेन का कौन बात बा? जेकर जौन जाई ते अपने पहिरी। अगर तोरे नैहरे जाई तो तू पहिरबू दीदी, उनके नैहरे से आई वह पहिरिए, तो ये हमार कौन देखाव वाली बात बा? तो ये हमें गलत लाग। और ये हम कब्बो नहीं कही, हमरे नैहरे से चाहे कुछ आवे तो ना आवे तो हम कब्बो नहीं कही। अरे हमार पतोहिया बड़ी होशियारी बा, हमरे मन के पतोह मिली बा, तबे तो इतनी होशियारी बा ई। चलो दीदी, लेकिन एक ठो गाना गाय लीन जा, तोहरे देवरानी के लड़का भय बा। और दीदी, हम तो ई कहब, तू चली जाओ टाइम से, ओकर अबहीं टाइम बा, तो सेवा कर देना। यह जिंदगी भर काहे खोई जाई कि हमरे लड़का भय रहा तो हमार जेठान चली गई नैहरे। तो हम तो कहब, दो चार ठो गाना बजाना गाई के और यहू माहौल अच्छा होइ जाए, हमरहू लोग खुश होइ जाए और जा, चली जा अपने घरे दीदी। सही कहत हो भौजी, तू बहुत सही कहत हो। ऐसे सबके भौजाई हो तो केहू घर बिगड़े ना भौजी। हमरे जनमे लालनवा हमार पिया, हमरे जनमे लालनवा हमार पिया, सासु आवे पलंग चढ़ी बैठे, सासु आवे पलंग चढ़ी बैठे, हमका बड़ा बुरा लागे हमार पिया, हमका बड़ा बुरा लागे हमार पिया, हमरे जनमे लालनवा हमार पिया, हमरे जनमे लालनवा हमार पिया। जेठनी आवे, जेठनी आवे वे पैसा बचावे, जेठनी आवे वे पैसा बचावे, हमका बड़ा बुरा लागे हमार पिया, हमका बड़ा बुरा लागे हमार पिया, हमरे जनमे लालनवा हमार पिया, हमरे जनमे लालनवा हमार पिया। हमका ननदी आवे, ननदी आवे वे घरे घरे घूमे, ननदी आवे वे घरे घरे घूमे, हमका बड़ा बुरा लागे हमार पिया, हमका बड़ा बुरा लागे हमार पिया, हमरे जनमे लालनवा हमार पिया, हमरे जनमे लालनवा हमार पिया। देखो बहन जी, भैया, बाबू लोग, हमार गाना अगर आप लोग को पसंद आए होई तो हमरे चैनल के बहुत बहुत प्यार दुलार दिहो, लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो, आपन प्यार बनाए रहो। और नमस्कार भैया बाबू, धन्यवाद।